5 दिन हो गए। कहाँ मिली रहे इनको का? अब बियाह कइले बा। ये खलीफा? हाँ। भूखा? हाँ? एकदम भूखा? हाँ, भूखा ही। बियाह करेंगे। और का? का करना बियाह है? अरे यार, जो दुनिया का तो बड़ा हुआ है, मऊ का तो। का कर दिया करेंगे? दुनिया का कर दिया है? का करबे बियाहवा कइके? खाना बनाओ गया कि नौकरी दियो गया? खाना बनाओ, 20 डायमंड देबे। हाँ, जो लड़की है, उसके बारे में। हाँ। अरे तो भैया डायमंड दे दे। अरे, तो बियाह कर लेब ना, तो लड़की है, तो बारे में ना हो। आपन बुलाई, काम करवाओ, वो का अच्छा, मियाँ खलीफा से कब मिला रहे? हाँ? प्रतापगढ़ में। अच्छा, आए रहे का? हाँ। देखे यहाँ कैसे हाँ, हैं? देखे यहाँ। अरे यार, दुबे तू मिल गया है, यहाँ जानता कितने बैठा अलग है। आगरा मथुरा कुल टार की बैठा बाटी हम। हाँ। हाँ। काशी बनारस कुल। हाँ। एक महीना टूर पे रहे। हाँ। उन्हों घुमाओगे? हाँ? उन्हों घुमा आज ये घूमे का नहीं हमारे साथे। और हमारे साथे आवे तो